सूरन ये जाम बाटइ ना कि घास ओस बा, निकाल देई। एके हमार भतार उहे बिने काम के बस नाचत रहे, काम करे ओकरे अलावा घरे के इन्हें सूझे कुछ कइ देई। अउर दुनो जनी हइन बनई खियाई लेई, उहइ बहुत बा। ये सबे ई कुल थोड़ो कइ पइहीं। न्याय साफ सुथरा कइ देई कुल। ए दीदी, का? तू ये साफ करे तो हम पूरा घर खोज मारे, कहाँ गऊ? त तू सबे कुछ न करबू त का करिही दीदी, करिही ना? ई कहती न राशन खतम होइ गयल बा, तनी पैसा वैसा देबू, इनसे मंगवाई। केसे मंगवाबू? अरे भैया से, और केसे? त जा, पैसा वैसा त हौ निक्यारा। त हमरे लगे कहाँ बा, भैया ढेर कमात है न, भैया के लगे होई। जानते हो हमार मरद केतना कमात है। त का हमरे लगे आऊ, सीधा भैया के लगे चली गई हो तू? त हम कहे पहिले तोहिस बता दी तब जाई उनके लगे। त बतावत का हऊ, जा ला ना, भैया दई दे त लई ले, जा मंगाइल भैया से कही दे जौन जौन नाई लेहे आवई। अबे काले परऊ त मंगाए रहे राशन, इतने जल्दी चुक गए। अरे त इतना बड़ा परिवार, खाई पीने। हिसाब से बनावा करा। देखी त तब झूरे झूरे दाल बनाई देबू भाते की नैया। रची पानी पातर बनवई सीखे, कौनो चीज जोगवई ना जानत जा तू। पानी पातर खवात है। खवात है। तनको निके ना लगत। हाँ त जा भैया से अपने मांग ला, हटा। ई कुल साफ सफाई करत जा तू। देखा त उ सूरन कितना बढ़िया जाम बा। दिवाली खूब निक होइ जाए घरे के सूरन। हाँ, खाई जाई अबकी दिवाली में घर खाई जाई। सूरन। साफ नाई करे जन तू कुछ। अब हटई ऐसे। जाती भैया से तब बोल देत हई। हाँ, जा बोल दे। हाँ, जौन जौन सामान ना बा कुल लिखवा देत हई। ई लागे 2-3 दिन के मंगाए लू ना, काला फिर भेजी। हाँ, सोचत हई ना, अबकी चाउमीनिया तीन चार पैकेट मंगवाए ली। का होए चाउमीन? घरे बना के खाई जाई। चाउमीन नाई खाई जाता, तड़ी में फंसत है। ई कुल नाई खाई जाता, लड़किया लागा हूँ। नाश्ता बनवाई के होई त चना मंगाई दे 2 किलो, उहे भेवाई जाए, घुघरी सुघरी बन जाए। जा। अच्छा ए दीदी, मैगी मंगवा लेत हई ना। जा मंगाई लिहू मैगी, जा। हाँ, एक पत्ता मंगवा लेत हई, चली कुछ दिन। ठीक बा, जा। ठीक बा दीदी। मैगी खइहीं। इनकर भतार देत ना त ना कहतिन मैगी खाबई। दूसरे के भतार कमाई कमाई देत त जीभ चटाकी करत जा। अबे कुछ दिन कइ ले, जब टाइम आए ना अलगाई देबई, तब तोहई सबे के समझ में आए कि पैसा का चीज होत है, तब खाऊ मैगी त पता लागे। 15 साल के महोगनी भई रही हमार, बेचे है 10-15 लाख कमाने। अब यही साल फिर कुल पेड़ लगवाई और फिर अगली दइया 15 साल में कमाब। 50-60 पेड़ आई बाटे और मंगवाए के सोचत है, कुल खेते में लगवाई देई। मनइये सारे नाई देखात है। भैया हो, का है? तनी राशन लेवे खाओ। काव घट गया अब? काव घट गया? काव ने चावल ह, ने दाल ह। आ दाल लिहा त मटरी के मत लिहा, अरहरी के लिहा अबकी। अच्छा, जवन न होई, कुल लिख के हमें दई दे और एक झोला दई दे। ठीक बा, ई कहत ही ना, तनी मैगी लेते अइहा एक आध दुई पत्ता। मैगी खाबू? हाँ। तब मैगी खवासी हो जनी, मैगी खाई खाई देखा तू जवन देह बनाए हईन, अब तू मैगी खाबू। तब उनके तरसे नान खाब कि बनाए के थरिया भर खाली अपने ही खाई जाई। कतहूँ बजारे जाए, अरे सैया छोला, अरे सैया मैगी, मैगी छोला चाउमीन खाई खाई त ऐसे देह बनाए है ना, तोहई निक बाटू, तोहऊ वही फाने आहो। अरे हम ढेर ना खाइम ना, हम थोड़के थोड़के खाइम। सुंघबू खाली। ठीक बा, तब झोलवा दई दे। ठीक बा, लेके आवत ही। मनइये आ जाते न तो कुल पेड़वा लगवाई देइत खेतवा में खन के, एक तोर कटिये बाटे त लग जाए त ढंग से हो जाए। करे छोटकी। हाँ दीदी। राशन नाई रहा का घरे में मंगावे त गई? आलू रहा, पियाज रहा, टमाटर रहा, बने नाई पावत रहे। करे जब कुल रहा तब का कहत रही कुछ नाई गए हमरे लगे कहे लाग? उनकर जीभिये खाए बदे लबर लबर करत रहत है, का करबू? बनवई के जेका रहे उ आलू पियाज टमाटर के भुजिया बनई नाई होतिन, दाल नाई रहा का? रहा तब। तब दाल डाल दे होतिन, दालो बनाई दे होतिन, सब्जियो बनाई दे होतिन। लेकिन तो झूर हेरथिन, कहाँ पानी वाला खवासी भई? हाँ, झूर हेरथिन त नैहरे वाले के फोन कई देने, रहरी के दाल त होत, एक बोरा गिराई जाए उनकर भाई बाप। इहे हमार मनसेधू अकेले कमाई वाला हवई, तनी संभार चलावे चाहे ना। का इहे खाबे पियब होए और कुछ ना होए, घर दुआर ना बने और बिहान के बेटवा बिटिया बड़ा होई, बियाह करे के होई जाए, उहू में पैसा लागे, जुटाउब ना हम। जब कुल तोरे से एक जीभ चटाकिए में चला जाए, त का जुटाउब? का जरूरी रहा जब कुल सामान रहा त फिर मंगावे के? मनई के एडजस्ट कई जात है ना। तो नहीं गई न, ना कई दिन है। सोचत हन मंगाई लेब हमार लहे चाउमीन वाउमीन। लेकिन वैसे तो दीदी, चाउमीन बहुत तेज खाथिन। और का? एतना ल देखा, एतना लइ लेही और खाइ लेही। अब हाँ तोका देख रहे ना, रच्चिक देही। इहे तो उनकर आदत बाटइ। हम ऐसे रच्ची रच्ची छोड़ देही, अपना एक तसला लइ लेथिन। अब हाँ, इहे हम कहइ कि चली ना तो रोज झगड़ा होई, इहे हम चाहित ना, हम सोचित परिवारे में चला एकता बा त बना रहे, लेकिन नाही। अब ऐसे करही कई दिने चले, तोहइन बतावा। त और का न, चावल रहा, दाल रहा, कुल डाल दे होते। अब काम करत की जेठान होई के हम काम करत ही, आइ के तो लोग नाई लेत ही, दा दीदी हम कइ लेई। अब हमरे भतारे से सामान मंगावत ही। खाली एक टाटी खाई ही, काम करे के कह देने, अरे हमार गोड़ हाथ पीरा, तुरंत नाटक कइ लेही। तोहउ जिन ओनही के नाई हो, नहीं तोहई पहिले ही अलगाइ देब। हम त करबै करब, लेकिन दीदी हम तोहरे में रहब। हाँ, हमरे में रहबू। करतब रहे त रखब, नहीं त ना रखब। ओनही के नहीं तोहरो करतब रहे त अपने में ना लेब। अब का जरूरत बा हमरे में रहे, का अलगाब का इतना जल्दी? जब ये सबे आग मुतिही त नहीं का अलगाउब। फटाफट बीने, तू तो खाली बहस करत हू। हम देखा बोलत ही, बिनतउ है, तू खाली रोक रोक के हमसे बतियात हू बस। ला, या बीन खटाई दे, एको सिटकी धान देखाई दे, मन त बतावा। लग जा, जूजू भई हो, जूजू जूजू करता हू। जा चावल फटाक से डाला, आवत होई ओनहु सामान लइके। ए कही दीदी, कहा चल कुछ करवाई ले। हे मझिलकी, इहाँ आव। कहाँ उड़त है रे? का भय दीदी, तनी गए रहे वही नला पे बैठी रहे। केथा बिदा बैठी है, काम नाई ने? अरे पड़ोसन वाली भौजी आला ने उन्हीं से बतियावत रहे। यही करू, पड़ोसन वाली भौजी से गला लाला करू। अबे वही दिन में तोहार इज्जत उतारे रही, तब तोहई ना घाब भवा। हमेशा देखा तू कितनी बेइज्जती करत है। उठकत रही ने, आई आई बैठत रहीन, चाटत रहीन, कुल त कहीं ना आवत है। त का करी, अब बोलबो छोड़ दी सबसे। बोलबो छोड़ देई। का भय, का बोलाऊ है? आ जा काम करवावा। हम जेठान होई के चाउर साउर बीनत ही, नाहीं सोचतू कि दीदी काम करत हईन, चली छोल लेई। सबेरे उठे, गैस साफ किए, बर्तन माजे, कुल त करत है। होई गे बस, अब सोई जा अपने आप, खाना मुँहे में चला जाए तोहरे। मैगी त बराबर मंगावत हू। हाँ, त बनाई थे, सब त खात है मैगी। सब खात है। जा छोटकी बा अंदर काम करावत हूँ, हटाई ऐसे। बहस जिन करा। ओनहु आवत होई, सामान कह दे, पहले हमरे हाथे में धरी, पहले देखब का का लियाई हन। पता ला कुछ भी लियाई देइन है सबके। बड़की माई भई हईन। बचाए उचाए के चलई, एके होत हिन देवी, होत हिन लक्ष्मी घरे का कि हर एक चीज बराबर चलात हिन। ये सभी इतना इतना उसुन उसुन धई देई ही माई लोगन। अब जा काम कर, का मोहारे खड़ी हऊ? सुनत ही ना भाई लेक्चर। ई बदरिया घमवा न बहुत लागत है। बतावा, पैदल गए सामान लइके आए, अबे सारे मनइये नाई आन, पेड़वो नाई लगान। ले रे समनिया, कहाँ चली जात हिन इन्हन कुछ समझ। हाँ भैया, आई ले, गया। ले, ले सामान ले। मनई अबे नाई आई हन, पेड़ लगवा ले त ठीक रहा। जाई देखी। हे भैया, बैठा। का हथवा पकड़त है? उ मैगिया लाए है। लिया यही मैगिया। जाता ही आ मनई आई हन। जाता ही पेड़ लगवाइब। अब यहाँ देखत हऊ पेड़ बेचे है, 10-15 लाख रुपये मिला है। अब फिर मोहगनी लगवावत ही। तो तनी पानी आनी पीला तब जा। पेड़ लग जाए त पानी पी लेब। 10 साल बाद इहे पेड़वा हमने इतना पैसा दे दे कि फिर हाँ। अउ एदाकी सोचत हई ढेर पेड़ लगवाई। जइये लड़किया बच्चा सयान होए, पढ़ाई लिखाई होए, 10 साल, 5 साल जात जात पेड़ हमार तैयार होइ जाए। हाँ भैया, आपकी ना पूरा खेते किनारे किनारे लगवा दा। हाँ, का उ हमार जाता ही बाटे, आरी आरी पेड़ लगाई देब, ऑक्सीजनउ मिले, अउ ओकरे बाद छाहउ रहे, जाए आए ट्रैक्टर फैक्टर लइके जा, जोता बोआ, आपन खड़ा होई, छाहा बिसार छीटे, ओकरे बाद हरियालिउ रहे। हाँ। कुल चीज अउ सेफ्टी रहे अपने खेते के। और तेही नाते का? हम सोचत हई लगवाए दे। अगली दइया पूरा खेते में लगवा रहे, लेकिन एदाकी कुली खेते के आरी आरी लगवाऊ। हाँ। तब जाई हम लगवाए ले। ठीक है भैया, जा। देखा भैया कितना अच्छा सोचत हैं, मतलब 10 साल पहले के सोचत हैं। एक ठे हमार भतार ह, उ तो दसो दिन पहले के ना सोचत कि 10 दिन पहले के सोच ले कि हमार मेहरारू लइका का करिहें, कैसे खइहें, पीहें, रहिहें, कुछ न सोचत। अरे, हम दुई पत्ता कहे रहे, लेकिन दुई पत्ता भैया लइके आएन। हम तो सोचे एक्के पत्ता मैगिया लइके अइहैं। केतना नीक हन भैया, एक ठे हमार भतार ह। हेलो, कहाँ रहाला? जब फोन करा तब तोहार फोन उठत ना है। अच्छा, बड़का काम करत हुआ वहाँ तू। ई कहत ही 2000 रुपया भेज दा। का? अबहिन सैलरी ना आइल हो? हर महीना में तो यही तारीख के आई जात रहल है, अबकी महीना में तोहार ना आइल हो? बहाना मारत हुआ हमसे। ऐसे निक तो बियाह से पहिलवे रहला है कि जै बार बोलत रहली तुरंत हाजिर कर देत रहला है। जब से बियाह भयल खर्चा पड़त ह, सम्हारे भर के ना हो पौले हुआ अबहिन तक। हाँ तो ठीक बा, पैसा ना देबा ने, ऐसे कइले रहा, जब हाथे से निकल जाइम ने, तब बिहान के ई मत कहिया कि कौन कमी कइले रहली है जौन त निकल गइली हाथे से। हाँ, ठीक बा, रख दा फोन। हाँ, रखा, अब हमहू दोबारा ना करब। देखा केतना ताव से काट दहन। इनसे निक तो भैया हैं, जौन चीज कहा तुरंत लाके हाजिर कर देत हैं। एक ठे ई बाटेन कि 10 दाम भिखियन के तर से भीख मांगा कि दा दा, दा दा, दा दा, तबो इनकर जरल रही। चली भैया से मांग ली, देखी भैया देत हैं कि ना। कहो हे, कहाँ के बारे पिछवारे बतियात हू? खाना उना ना बनवाई बा का? आइ गेलो तो कपारे पे चिल्लाए, एक जने कम रहनी का जौन तू चिल्लाए लगलू? कोने कोने बतियात हू खाली, वहाँ खाना बनाई दे धूर लेबू। हाँ तो का करी, तोर जेठान है, तोर देवरान ना है हम। हाँ, हाँ। खाली खाए बदे है, आई हो का? हाँ, खाली खाए बदे आए है। हाँ। काहे चौका बर्तन तू करत हू का? दुई कौर बनैबू ना का? हाँ, तब न 12 बजे पसर के उठत हू और कहत हू हम काम करी थे। कौन काम की हुआ? चला देखावा। चौका हम लगाए, गैस हम साफ किए, बर्तन हम माजे, और का करी? अब खाना बना के खियाई का तू है? फुहरे से काम कर तू, बड़ी आई हऊ है, खाना बनवत हो। बिहान से वो कइ लिया, वो ना करब। हाँ, जिन करा, काम लागत करबे करबू, बड़ी आई हऊ। आवत है खाना चपाइत, बड़ी आई हऊ। हे सैया, इतनी सैया के बोलाए के पैसा मांग लेई, बहुत जरूरी बाटे है। ये तो बा, हमार आदमी नहीं आवत ना। का चिल्लात हो? हे राजा, हमें थोड़ा पैसा के जरूरत रहा। तो का करी, पैसा के जरूरत? देखत हऊ पेड़ पौधा लगवावत हई, ओन्नो मनइयन के देखबा, उहीं जा परसों देखा होई त लइ ले। ठीक बा, कहाँ रखे है? अरे परसवा में बा हमरे। तो परसिये कहाँ तोहार? टेबलवा बा। जाते ही ले ले, चाहे जितना ले ली ना। ले ले, आगे लगाओ आगे। हाँ हाँ, एक हाथ छोड़ के फटाफट लगाए देते हैं सारे। भैया। का हो? 2000 रुपया चाही। तोहूँ 2000 रुपये चाहे? अबे देखत हऊ पेड़ पौधा लगवावत ही। चला भाई, देइत है 2000 रुपये तोहें। देखा तू केतना निक है भैया ने। अगर हम पहिले जान ले होइत ने कि हमार भतार अइसन बा, हम ओसे बियाहवे ना कइले, तुहीं से कइ लेल होइत। दीदी एक्के बार मंगनी, दीदियो कैसे दे डाला है। मतलब हमहीं से बियाह कइ लेतू? हाँ तो का करी? तो का टेंशन है? हम जानत है कि हमार एक छोट भाई तोहरे लगे ना आया है, तो तोहरे ऊपर का बीतत है। एक मेहरारू के संगे मनसेधू न रहे, तो ओकरे ऊपर का बीतत है, इतना हमें पता है। तो तू टेंशन जिन ले, तोहें जवन लाली लिपस्टिक खर्चा बर्चा चाहे, हमसे ले लेवा कर, लेकिन तोहार दीदी न जाने। ठीक बा भैया, उ ना जनिहैं। हाँ, ठीक बा। और मनइन जाए के पानी पिया, देखा कुल पेड़ पौधा लगाए रहा है। जाई? हाँ, जा। ठीक। छोटका, कुल कपड़ा उतार ले फटाफट। अरे छोटकी, देवरे के फोन आवता। ए दीदी, हमरे भतार के फोन आवता। नाही यार, मझिलकी के। हेलो, हाँ देवर, खुश रह, खुश रह। का हाल चाल बा? इहू सब ठीके बा। हाँ, टिकट निकलब का तोहार? कहिया ला आवत है? हेलो, का हो? इतना जल्दी कब आई लेकर? अबहिन कमा ना, अबहिन केतना दिन भया गइले तोहरे? हर महीनवा घरे पहुँचल रहबा, ओकरे बाद जब पैसा मांगब त कहबा ना, ना। अरे आवे दे तू देवर, इतना दिन बाद आवत हन, कहाँ हर महीनवा पहुँचा रहत हन? अरे अबहिन केतना दिन भयल दीदी गइले, अबहिन नहीं है। पागल है का? हमार सबका मनसेधू लगे रहत हैं, सोचित केतना लगे रहे, और तोर भतार आवा बिन कर तोका खुश होइ जात मना करत है। आवे दे देवर, आवे। नहीं हो, अबहिन कौनो जरूरत ना बा आइले के, ठीक है? हाँ, अबहिन वही कमा। हरकत है इतना। नहीं, कौनो जरूरत ना अबहिन नहीं लेके। हम मना करत हई ना, दीदी माने का हो? मेहरारू माने ना कुछ हो? ना आवे क ह त ना आवे क ह। हाँ, जब हम कहब, जब हम फोन करब तब आया। अबहिन तोहार ना कौनो जरूरत बाय, नाहीं कौनो जरूरत ना बा तोहार। हाँ ठीक, कमा तू अबहिन। हाँ ठीक, कमा, रखा। का रे, झगड़ा उगड़ा करे है का? नाहीं, काहे झगड़ा करब? आवत रहन देवर एतना दिन बाद, 8-9 महीना होइ गया, आवै दिए होते। का करिए आए के, कमाए अबहिन। कमाई अबहिन, कवन मेहरारू हऊ? हमार मनसेधू 2 मिनट बिदा आँखे के सामने से हमरे हट जात ना, त हमरे जैसे छावा पताई लागत है। हाँ। तड़पित है जैसे मछरी के ऊपर निकाल द पानी में से, छटपटाई, वैसे हम अपने दुल्हा बिना तड़पै लागब। अउ एक है तू अहू, आवे बिना कहे त तोहे खुश होई चाहे, राजा का खाबा, काउ काल बनाई दे, ई कुल पूछे चाहे, जिन आवा। हेलो, का उबा कमा, कुल कमाइए जरूरी बा? हाँ, जौन भैया से मांगत हू, तुरंत भैया हाजिर कर देथन। आज कहिया से 2000 रुपया मांगत रहे, त ना तो दिए न। का करबू? 2000 रुपयो का करबू? कुछो करी, हमार ना शौक है, हमार ना कौनो सिंगार। जब देवर जानत हन कि कुछ भी पैसा के जरूरत होए त उ मांग ले भैया से, का करे दे? काहे न दिए? का करिए कमाए कमाए? का करबू पैसा? बतावा, बतावा, हम देत ही ने, बतावा का करबू? नाहीं, हमें जौन करे के रहे मांग ले भैया से। नैहरे देबे का? का नैहरे देवे के बा? इतना दलिद्दर नैहर ना हमार हौ, जौन बिटिया कमाई से खर्चा चलाई। छोटका, खाना वाना बनाऊ? हाँ, बनाए ह। कुल तोहइन काम करत हू, ए झूठ है, इनका सोचत ही विदा कई देई कि नाई? काहे? अरे चला नैहरे विदा कई देई, चली जा तू। काहे नैहरे जाई? थोड़ा दिन घूम आवा ना। नहीं, मैं एको दिन खातिर, एको घंटा खातिर न जाई। कजनी के थबिने सैया हमार बोलावत हन। हम जात ही दीदी ना, उ पानी आनी चाहत होई भैया के, हम जात ही दे देत ही। अरे ना, हम जात हम दे देत ही, दे देत ही। ना। जाए दे, दे दे। ओ दीदी। दूर से दिहू, जोठौतई जिन बैठ जाऊ। दीदी हो, बताई। बतावा जिन, ला कपड़ा लेके जा अंदर रखा, जा भीतर फट्टा सटा। कन्नी क्या बताई, चुगलखोरी वाला आदत इनकर ना जाता है। दीदी हो बताई, कन्नी क्या बताई ही, इहे बतउबू कितना खाए रही और का बतउबू। माई नहीं ते। चली देखी घरे में का होता। लगाओ, लगाओ, जल्दी जल्दी लगाओ, अब बहुत पेड़ लगावे का है। फटाफट नाई की लगाई ले, सारे मेलहत अहन। हम सोचत हई का मोगनी सोगनी त लगतई बाटे, थोर के नौ कुल पेड़ लगाई देई, फूलही फरही त नगदऊ लागे। अब इतना बढ़िया बढ़िया फूल बाटेन कामनी सामनी के। भैया ला पनिया। द पनिया। भैया हो। का है? इहो आवे कहत हैं। के आवे कहत हैं? इहे। अरे तबे हमार कुछ भवन किहे का हो आवत हैं? मना कइ दे। मना तो किहे है। ई भैया के संगे का करत हइन? एनकर से जेठौत लगी, चिपक चिपक काउ बतियात हइन। दीदी के जब बतावे त दीदी ओइ दिन बतात रहे भगाई दीन। अब दीदी देखी ना पछतइहीं जरूर। करा करा, दीदी के जाते बताऊ ना तार से पोल पट्टी खुले बढ़िया। पी लेई? और का, पियही खातिर तो लाए रहे हैं। रख दे। कब अब हम तुम्हें भैया का कहत हई, अब तो हम सैया कहब ने। सैया जिन कहे, अब कोड भाषा मुहई चलाई दे, आरे खाली सैया कहू। मरबू नाश कराई देबू, वहाँ मोटकी सुने ना खमच दे जीरे निकल जाए हच्च से। अच्छा, ई बतावा, का तू है? मोटकी से बियाह कैसे कैली? इतनी मोट के रही, तू इतना पतील, इतना सुंदर। जब कहे रहे तब ठीक रहे, चोरी चोरी चाट चाउमीन खियावत रहे, घरे के पिछवारे जाए जाए, ओकरे बाद 4 महीने बाद मिले, भक्क से हम तो चिन्हिन नाहीं पाए। का करी जब गटई बांध देहन त। इहो कुल पेड़वा देखा लगवाए देत ही फुलाए, इन्हन देखा शो पीस अहन। अब ई देखा गंधराज है, बड़ा बड़ा फूल फुलाए, अच्छा लागे, दुआरे कुल सोचत ही दरे दरे लगवाए दे लाइन से। अरे छोड़ता, तोहरे लगे बैठा, तू खाली बिजनेस के बात करत है। बिजनेस ना, ई कुल दुआरे शोभा दे। बेटवा बिटिया बड़ा होई, केहू देखुआर उखुआर आए त लगे कि हाँ भैया चौचक दुआर सुआर बाटे। और आज संझा के मिले तू, तब कुछ बात आगे बढ़ाई। अब यही का दुपहरिया में बताई, जा देखा नहीं तो मोटकी वहाँ देखे तो वहाँ बवालो करे। हाँ ठीक बा, हम जात हई ना, लेकिन हमें न मना कइ दिए ना, अगर तोहरे लगे मान ला फोन उन करिहें तो तुहू कह हमरे लगे का ससुर करिहीं, कौन मुँह लइके? कई दिन से बतियान है, आवाज आवत है, हमसे कहीं क्या बताई? हाँ, यो सही बा। तब? चला ठीक बा, हम जात ही ना। हाँ जा। ठीक। केहू शंका ना करे पावे। अच्छा ठीक बा, पनिया वाला ले जाई। ला ले जा। मनइयन पिया रहो? नहीं। दे ले जाए पिया दे। और वो पेड़ बाटे तै उठा लियावा जो हो। कुल पेड़ लियावा, यहाँ रखा। हे दीदी हो, तू यहाँ काम करत हू? तोर भतार कहाँ है? का भवा रे, हमार भतार चाहे जहाँ होई। हाँ, दीदी कहाँ है? दीदी कतहु होई, अगवारे पछवारे बतियात होई अपने भतारे से, और कहाँ होई? दुनो जने घरे में का करत हन? चला देखा। कैसन घरे में का करत हन? हाँ, ओइ दिने बतात रहे, भगाई दीहू, बतावे नाहीं दीहू। साफ साफ बताओ, का कहे चाहत है तई? ओ दुनो जने ने, उनकर जेठौत लगी ने, दोनों जने चपकी रहीन। चपकी रहीन मतलब दुनो जने के चक्कर चलत का? त और का, तू यहाँ काम करा, बड़ी आई हऊ। इहे कुल करू तू, डोरा डालू हमरे मनसेधू प खाली। झूठा लांछन जिन लगाओ, नहीं दतुलिए तोड़म। हाँ, दतुलिए तोड़बू, जा आँखी से देख ले तब दतुलिए तोड़ू। हमें अपने भतारे पूरा भरोसा, हमार भतार ऐसन नाहीं होइ सकत। हाँ, जा। केहू के बगले सोऊ जाए त हमार भतार ओकरे ऊपर हाथ तक नाहीं दे सकत। हाँ। इतना भरोसा करे हई। ठीक बा, देख लू तब हमें खून दियो ने। कहाँ बा, बताओ? हाँ, वही घरम होई, चला देखा देखाई। तई ने, चला। चला। और ना होई तो तहार दतुलिए तोड़ब। हाँ, चला। आवा। कैसन रे, यही लिया के चली आए? हाँ, खोलवावा। केस खोलत नहीं है। सोई है तो सोई देना, का सोचे हू कि दीदी हमरे बारे में ऐसन सोचत हिन? उही में भैया सोवा होई। अच्छा, भैया सोवा होई। हमार भतार गा होए पेड़ लगवावे की? इतना कुल लिया रहा, चार ठे मनई लाग रहन, खेते में वही पेड़ लगवावत होई ही। तब केस खोलत नहीं है? खोलवाई देतई, खोला हो। लागत मोटकी आई गई क्या? अरे बाप रे बाप। जो, जो दरवाजा खोल, अरे पकड़ाई जाब हम। हाँ, तो कहूँ लुका जल्दी से। कहाँ लुका, वो खटखटावत है। जो, अच्छा, जो हम दरवाजा के पीछे चला जाते हैं। हाँ, हम दरवाजा के पीछे चला। तै जो खोल, तै जो खोल। हाँ दीदी, आवत है। अरे बाप रे बाप। इतना टाइम लगाए खोलत हईन। का दीदी? का दीदी का? कैसे त दुपहरियो में सोवत है, रोज त नाई सोवत रहे। हाँ। अरे तो आराम करे कोनो टाइम होत है का? जबे थकान लग जात है तबे आराम कर ले। तो होई आराम करत, करे दे, चला। घरम न चलबू? अच्छा, हट, हट बगल हो। का भेल घरम दीदी? अरे रचिक सामान लेबे तोरे घरम, हमार छूटा बाटे। हम ले लाइब ने। हम देख लेत ही ने। अरे तो ठीक है, बताओ तो हम लेके आए। अरे हट, आउ रे। ए दीदी। हे भगवान, उ पकड़ाए न, खाली बची जाए बस। कहाँ रे, केहू तो नाहीं देखाता। कहाँ का बा दीदी, का खोजत हो? कुछ नाहीं, तोहे का कुछ कहत ही। कहाँ रे? ए दीदी हो, का खुड़खुड़ाता? यहाँ। का भा दीदी? नाहीं, कुछ नाहीं, एक मिनट। यहाँ आवता। का भा? अरे माई रे, अरे बापा रे, का? का करत रहा घरे में घुस के? ओ भैया आल रहन न, जौन मनैया कुल पेड़वा लगावत हन न दीदी, और नैन के मीठा उठा देवे। का पेड़वा इनकरे गड़िया में लगावत रहा का? अरे कपटिया में पैसा ले आए रहे। केवाड़ी बंद करके पैसा लेता है दुनो जने। हवा चलत रहा, बंद होई गए। तू हो, बहुत फरचई बनत रहू। आ? तो हम का किए है दीदी? का किहू है? और का? तू बड़ी फरचई बनत रहू न कि कुछ, कहाँ भगा नदिग्याड़ू? भागे तोहे कुकुरऊ हम बाद में देखब। का हो? का है दीदी? का करत रहू? इते हमार देवरनिये सही कहत रही। का करत रहे तै गोलिया के घरे मा? का करत रहे? कुछ तो ना करत रहे, हम तो सुतल रहली अपने कमरा में। सुतल रहली? जेठौते के लइके? के कहले दीदी कुल तू है? के कहले से कितना दरवाजा बंद करे रहे? अगर ते इतना ही नगद रहे, का करे दरवाजा बंद करे रहे? हवा से बंद होइ गल रहल है। अच्छा, हवा से सिटकिन बंद होइ जाए? वही नहीं बतावा, हम ऐसे एक चूतिया समझे हैं ना। ओकर सिटकिनिया ढील होइ गई। तबे त कहे काहे त देवरे के मना करत है, गाँव जिन आवे। जब मनसेधू के हमरे पटायन हऊ त आए तू देख ले तहर करतूतवा ना। हाँ त का करी पटाई ने तो? का करी बतावा? ऊ हऊ हमार ने खर्चा देखी ने लिपस्टिक लाली कुछ के एको पैसा न दी त का करी हम? आई एंकर देखा। हाँ पटौले, ये पटौले रहब, जब तक रहब तब तक पटौले रहब। मतलब त जेठौते के लइके बैठ जाबे रे? हाँ लइके रहब। जे हमार खर्चा पानी देखे, हम ओही के न लइके रहब। बा, इहे का जमाना आई अब, इहर देख। खर्चा पानी हो देखी ते जेठौते सेट होइ जाई। ए दीदी, जेठौते नाई सेट भई हो। देखत नाई हउ, इहे सब परछाई तक जेठौते के नाई परतई, लम्बे लम्बे भागत है। और छिनराहू कन्नी के यहाँ भगेन, उनका ना बाद में कूचब। पेड़ लगावत लगावत तो सलिका पेड़ लगावे लागेन। हाँ, तो का भई, एमे गलते का बा? आपन शरीर देखा, हमार शरीर देखा, उनकर शरीर देखा। अच्छा। और का? का भई हमार शरीर तोसी खराब है क्या? और का, हमार उनकर जोड़ी अच्छी लागत है, तोहार भैंसियन मतिन उनके साथ जोड़ी तो बूढ़ा से कहे हो तू, तोहरे बियाह कइ दे होतिन, जेठौतई लाए। हाँ, तो पहिले ना जानत रहे, नहीं तने इसका लिए होई, तुहे ना आवे देई। ई कैसे बोलत ह? कैसे ते बोलत है रे? हमरे सामने रहते हमरे मनसेधू बारे में ऐसे बोलबे? हाँ, तो का करी अब? का करी अब? यहीं रहा, पहले हम उनसे निपटी, कहाँ हो गए? ए, जेठौते लाए चली गऊ? हाँ, तो का भयल? ऐसे फूके लाए बटबै की हू तू बड़ी आई हो। तो आके कौन दिक्कत होत बा? हाँ, अपने मनसेधू के नाई आवे दिहू और उनका भेज दू, आवे नाई दिहू। हाँ, तो का करिए वो आए के? हाँ। जब कोनो कर्मे लायक ना है तो। मोबाइल पे चल देता है, ऐसा लागत है उनकर भतर परदेस में तो दूसरे पटा ले हैं। बड़ी। कहाँ गया नदी के गाड़ू? आवा ही गड़सवई ले, आ तोहे बाल ही नहीं आउब। जवन तू भयउ रखाई ले है ना, पटावत ह, हमरे में कवन कमी रहा? रोज हमरे जला लिपस्टिक पोत के खड़ी रहित है। नहीं हिलाई मुड़िया रहते तोहर त कहा तू आई जा, तू कहाँ गायब होइ गया है? आवा तब तोहे बताइत है।